जाबे, एक काम करबे, हम बाबू गोड़ दबावत है, ते गटई दबाओ। ए, ई गोड़ गटई वाला मारे के लगे फिर का? अरे। का बे? ए लौंडे। आज के पूरी रास्ता हमका डरवावत है। हाँ बाबा, पूछे क्या है? बताओ जल्दी से, पूछ जल्दी। अच्छा, ये बताओ बाबा, हमार बड़को बेटवा कहाँ बा? बड़को बेटवा तो हमार ही नहीं। हे भाई, हम तो कहा भाई का 15 लाख रुपया भूल जा। पागल है का बे? कैसे भूल जाई? बताओ, 15 लाख रुपया हमरे निगाहे नाचत है। अरे तोहरे निगाहे नाचत है तो कैसे लई लेबे? बाबू देखत है, लइके लाठी डंडा मारे दौड़त तो हाँ। एक आइडिया है हमरे पास। कौन आइडिया बे? कहा तो चलते, जौन आटे बाबू के खिलाफ सुपारी दे देवा जात। पगलाई जा का तू? सुपारी दे देबे ना तो अपना तोका जान ले एकदम रहाई न देंगे। वो मार मरिहैं ना कि हालत बिगड़ जाए। और जो सुपारी ले उनका मारे आए ना, अखिया बंद करे तबो ओका ठोक देंगे। समझत है कि नाहीं? सही कहत है यार। हाँ, हम तो कहत ही भाई, देखा, चला भले बाबू हन मारत हा, चला हाथ गोड़ जोड़ा जाए, गलती मान लीजिए, राय देइहैं घर में, ना त कहाँ चला जाए बे? बतिया सही कहत है यार, 15 लाख रुपये चाही, चाही। 15 लाख अब कैसे पउबे बे? बाबू मार के। नहीं यार, मारे कोशिश करबे भाई, बार बार जान जाइहैं। हम तो कहब एकदम बढ़िया शांति से रहा, खुदै 4-6 दिन में, 10 दिन में अपने आप निपुर जाए, का पता। कौनो मौत के कौनो संजोग नाहीं बा। संजोग ना, उ बुढ़वा बड़ा रद्दी है, कम से कम अबे जिए 50 साल, तब तक तो हम तू रंडुए रहे हुए। का बताई, हम तो भाई जौन कहत है यही कइले, गोड़ हाथ चला जोड़ के गलती मान के रहवा जाए। आवा चली। चल, आगे तू रहबे? हाँ, आवा। बाबू, गलती होइ गई। कवन गलती होइ गई? ससुर जी, कौनो फिल्म कला करे आए होबू तू सब जनी। नाहीं बाबू, कला ना करब, अब कहत है जो बाबू, भवस भूले चूके माफ कर हमसे घर छोड़ के ना जाबे, एक काम करबे, हम बाबू गोड़ दबावत है, ते गटई दबाओ। ए, ई गोड़ गटई वाला मारे के लगे फिर का? अरे यार बाबू, हमार का मतलब मूड़ दबाए दे, गलती से निकल गया है। नहीं, माफ करा। अरे, ए! अरे बाबू, देखा गलती होइ गई, अब लड़का आई हमसे इतना तनी तुनी गलती होबई करे। अरे हम लड़कइयाँ होइ गई ना। आउ का बे? जब हम कहे तुझे बे गदेला तो ना मानते, तब तो कहबे नहीं हम बड़वार होइ गया है, अब जवान होइ गया है। ना। बियाह करे लायक होइन गया है बाबू। ए, पहले हमार होई तो है। करे नौटंकी, करे। कौन नौटंकी? नौटंकी बाबू हमरे बियाह में करिहैं। अब देख ले बाबू ज्यादा बोलता, पहले हमार बियाह हो। कहाँ था पहले बियाह होए? बड़ा ही है तू आ। अब देख ले। पहले बाबू छोटका के कह दे, बड़का के बाद में करे। हाँ, जहिया गौना वाले सब कहा कि जौन अटे साला बड़को कोनो कमी है, तबे बियाह ना होता है। वैसे तो करिया। करिया ही मार दे, बताए, मार दे, बता देते बाबू इनका समझा ले। तनी का गोर होई बाटी तो तोका करिया कहत हैं। कहत है बाबू, 10-20 दे देते जाइत हमसे कुछ खा लेत, भूख लागी है। हाँ बाबू, बहुत तेज। बस हम इहे जानत रहे, तबे गोड़ मूड़ दबावत आ तू सब जने। ना गटइया बाबू। ना दबावत ही। नहीं बाबू, अगर ना देबे तबो दबाओ, वैसी बात ना है ना। अरे अब राय दे, हम अबे इतना बुढ़ान ना है, अबे जवान है, अपने हाथे बनाए खा सकी, ठीक है ना? इतनी थकाई ना लागी हमरा। ना है, बनवा खाए तो का होबे न करे, ई बर्तन मांज लेवा करे, हम खाना बना लेवा करब। हाँ। ई चूल्हा साइड देवा करे, हम जौन आटे तो कपड़ा धोए देवा करब का? हाँ, बिल्कुल सही कहा हाँ। बाबू, तोहका कोनो काम छुए कौनो काम अब करे के ना बा, खटिया बैठा रहा आराम से बस। खेतों में के जाए करे, तोरे नानी यही है। हम सब कह लेबू, हाँ, ए निराय देंगे, हम बाल दे। बस। बात खत्म। अरे काटे पीटे जौन धनवा है। हाँ, तो काट देंगे, हम पीट दे। तब फिर ठीक है। हाँ बाबू, ऐसे बैठे रहा आराम से, बढ़िया जौन आटे गोड़ रगड़ा, सुरती रगड़ा, बस खटिया बैठ के। अरे यही तरह दू जने सुधर गया होते तो का करे जानत हो, हम इतना बुढ़ाई दा खटी। नाहीं, हमका असल में समझाए निमरू काका, कहन देखा बेटवा, बाप हन, अब बोलिहैं हइये, और तुसे तनिक अनुवादी अब कम करत जा, लड़किया ना लाग हा, फिर हमहू से सोचे, हाँ, चला एक आध साल बाबू के सथवा रहवा जाए, ओकरे बाद फिर जौन आटे के जान शादी बियाह कई दे। नाहीं करब सदिया। हाँ। यही बिना जौन पैसो बचा के रखा है, बियाह में खर्चा करब तोहरे। अच्छा, तब एकर मतलब कि 15 साल बाद बियाह हो। 15 साल बाद? हाँ, जौन पैसो रखा था, वो 15 साल बाद ही मिली। यही बिना कहीं ससुर के नाती तू गदेला, गदेला रह जाबू। अब क्या बतावा, जौन 5 लाख अलग रखे हैं बाबू। का बाबू? हाँ, जौन बैंकिया में रखे ही। देखिया? बैंकिया में रखे यहाँ, हाँ। तो एलआईसी करवाए बाटे, तोरे लड़कइया जौन गदेला वदेला होइया, उनके बिना कामे आए। अच्छा बाबू, बहुत आगे के सोच के रखे हैं। तो का जानत रहा भाई, देखा तोहरे दिमाग रहन और हम इस तरह दिमाग ना लगाई थे, नहीं दिमाग लगाए रहन बाबू। ए, कल्लू है, बता दे। चला ठीक है, झगड़ा जिन करो। अब तू दुइ जने सुधर गया है तो एक काम तोका दुइ जने दे देता है, लेकिन पहिले खान ना कहा। अरे ना बाबू, हम बहुत ना भरोसा हो तो नहीं कहि दिया। 4000 रुपया सिंचाई बा चटकीला दुल्हन के लगे। हाँ। चला जाए, संदेशा आ रहन, ले आइला। लेकिन लाइक हमहिन के दे, हाँ। हाँ। हर दाँत खान ना कि पैसा पाए के बाद गोल हो जाए, खा ओली। हाँ। चला ठीक है, नहीं भेज दे, ज्यादा दिक्कत हो। नहीं, दुनो जने जा साथ। चला हो। ये तो और बैल बुद्धि है। आओ चली। हाँ। और ना आए ना, तो जान ला, लाठी में तेल लगा के मारो, तो ये जान ला। जनता चलते ना। देखिया, अपना से हर दाएँ बाबू के पैसा खाए लीन जात है, तबो बाबू जौन आटे अपना से कि यार भेजत हा। अरे, तू जानत ना है ना, जौन इतनी देर हथवा गोड़वा मुड़वा दबावा गवा, वो ओसा खुशी में होके भेजत हा कि हमारे लड़के समझदार हो गया, हम गलत काम ना करिए। पर हम वो थोड़ी जानता, हम तो बिचवे में खेला कइले। हाँ, बिचवे में खेला कइले, वो एक बात सुन ले। का हो? पैसा मांगे चलता है। हाँ। पैसा मिल जाए ना, हाँ। जितना मिला रहे, ओहू के जुगाड़ है हमरे पास, समझता है? जैसे जैसे कहबे, वैसे वैसे कइ लेहा बस तू। चला ठीक है, कइ लीन जाए। हाँ, अब जानता है काव करे के है? नो, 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 नो। सही कहा तै बे, एक नंबर काम होइ जाए, सांपो मर जाए, लाठियो न टूटे। बस, वो तेल लगा के लाठी आप ऐसे रखे रहे। आवा चली। चला। आ तुहिन जाया मांगे। हाँ, हाँ, ठीक है। ए चटकीला, बाबू हमरे कहें सिंचाई के पैसा दे। तोरे पैसा के सभ्यता बा कि ना है? ता बाबू हमार कभो नाम लेबा? हाँ, वो नहीं तो कहे ने कि जा चटकीला से पैसा मांग ले। ज्यादा बोले जिन, बता दे, ठीक बा? तोका सिंचाई लेके बा, हम सिंचाई दे देते ही, मगर आज के बाद हमरे दुआरे देखा ना पड़े। हाँ, ठीक है, ज्यादा बोले ना, पैसवा लावा। बतावत यहाँ नाम लेन बिनत बना है। है ना, ले आ। अपने बाप से बता दे, हाँ। ठीक है। ए बाबू, अरे का देखा, एका का होई गवा? तो का भवा, अबे सही रहन जब गवा तो। का बबे? ए लौंडे! आज तो पूरी रास्ता हमका डरवावत है। अरे रस्तवा में कुछ भवा का? डरान डरान का कुछ देख के? नहीं। ए बाबू, एक जगह नारियल गोला रख रहन, उहे खाइस। हमका लागत है कि चढ़ाए उढ़ाए रहन, देना बहाना दे के यार। और दिमाग ना है ना, काहे पैसा के? इनका मना करत रहे, लेकिन ये समझे ना है, हमका भैया खा लेने। अब चलिए, हम परेशान होई, तो ओझा सोखा है री, तांत्रिक फांत्रिक, इनका ठीक करो। ओझा हमरे दिमाग में बा एक ही। सही काम करत ही ना? हाँ, हाँ, हमार मित्र आटे, जाते ही हम ओका जौन आटे भेज देबे और हम चला जाब वैसे डॉक्टर के लगे, दुइनो काम होई जे। हाँ, के दवाइयो लाए ला बेचारे। हाँ, ठीक है। हाँ, तो बच्चा, इनका का समस्या है? बाबा, भूत पकड़े है। भूत पकड़े है? भूत पकड़े है, का होता है? अरे, अब देखते बाटे, आप तो खुदे बाबा है ना। बाबा, अंतर्यामी बाबा। जाओ। ए, शांत रहो बच्चा। बच्चा, हाँ बाबा। इनका बहुत बड़ा भूत पकड़े बा। अरे बाबा, ओका हमहू जानत ही, बिना तोका बोलाए ही। का हियाँ तोका रसगुल्ला खाए बिना बोलाए ही? हमसे मजाक करबे? अब वहीं उठ के चला जाब हम। नहीं बाबा, देखा, आराम करा इनका, ठीक हो। हाँ? बच्चा, आराम तो कई देबै। का लागे बाबा? देना बहाना लागे का? देना बहाना तो लगबे करे, लेकिन पैसा लागे बहुत ज्यादा। कितना लागे बेटवा? पीछे हम अपने लगा दे। तोहार पेंशन आवत है? हाँ, आवत तो। एक बार का पूरा पेंशन लागे। एक बार मतलब 4000 आवत है। हाँ, वह 4000 रुपया। ठीक है, मिल जाए। पैसा द्या। हे बेटवा, पैसा लाओ तो। पैसा तो मिले। पैसो कैसे तू ले लेहो पहले? अरे वो कहा कि मतलब, तोहार बेटवा हमका दइ के गवा है। अच्छा, समझ गए। हाँ, तोहार बेटवा हमका जब भेजे गा रहन, कहिस पैसा ले जा बाबा, हमरे बाबू से पैसा मांगे जिन। बाबा कुछ अबे आराम ना है, पैसो पहले ले ले। हट, हट, पीछे हट। देखा, सही होइ गया है। ये कहाँ आ गया बाबू, तू हमका लिया है क्यों? शांत रह बच्चा। अरे, अपने घर तो है, विदेश में ना है क्या है? अच्छा, ये सब जलत रहन, हमके कहाँ आई गए? अबे कम ठिकाना है बाबा, तनिक और देख दे। बाबा एकदम अंतर्यामी यहाँ। बाबा जौन कह देत हन, उ सच्चाई होत है। तोहार बेटवा एकदम सही है, सही होइ जाबे। अरे, क्या था, छोड़ दे, सही है। का बाबा, तू इतना बड़ा अंतर्यामी है? एकदम। चाहे जौन पूछब, सब बता देबे। चाहे जौन पूछ, तुरंत बताउब। अच्छा बताओ, हमरे कै बेटवा? तोरे दो बेटवा। हाँ बाबा, सही बताया। अच्छा, ये हमारे का लागे, बतावा? ई तोहार छोटको बेटवा या। हाँ बाबा, सब बता देता है, बहुत बड़ा। कहाँ बा गोड़वा आपको तो? ना, गोड़ ना भरा हमार। और कुछ पूछे क्या है? हाँ बाबा, पूछे क्या है? बताओ जल्दी से, पूछ जल्दी। अच्छा, ये बताओ बाबा, हमार बड़को बेटवा कहाँ बा? बड़को बेटवा तो हमारी नहीं। अरे, हमका बे हल्के में बुढ़वा जानत रहा तू? अरे, हाँ? बाबू, बाबू, जानत रहा, जानी न पाओ। बाबू, गलती होइ गई। उ तब हमका डाउट होइ गया है, जब जानत हुआ, पैसवा तोहरे लगा निकला। बाबू, गलती होइ गई। बाबू यानी कहन है। नहीं बाबू, हम ना कहे कुछ, जानता है। इन्हें सब दिमाग रहा ने, कहन 2000 तू ले ले, 2000 हम। कहो। का? अई बरवा कहाँ पाई गया डुप्लीकेट? भाड़ा पे। भाड़ा पे गए रहे, हुआँ जुगाड़ लगावे। साले वैसे मांगे होते हम दे दीत। मतलब हर दाँव खाए गया था पैसा हमारे पेंशन का, तसल्ली ना हो तोहरे। बाबू दइ जा पैसा, बहुत जरूरी काम है। हाँ, हमका से एक जरूरी काम है। हाँ, हाँ। काम है तो ऐसे ढट ढट के लेबे पैसवा जौन लेता है, हाँ? ससुर के नाती मांग ना सकू पहले। ए बाबू। हम जानत रहे कौनो चाल है। ससुर के नाती तो जौन गोड़ मूड़ दबावत हो तो वही। ए बाबू, पहले हथवा छोड़बे, देखा, देखा, देखा। हाँ, अरे देखी। देखबे। पहले पैसा निकाल। नस जाम हो जाए। पैसा निकाल पहले। अरे यार बाबू, पैसा निकालते, हथवा छोड़बे तब निकालब, हाथ में टोपी ले लेते मुँह। हटा। अरे छोड़बे यार।